झुमका ले लो, कंगन ले लो, ताजा ताजा, बिल्कुल आज ही ताजा ताजा बनाया गया है। किसी को चाहिए बच्चा गदेला का फ्री में मिले, जेके 1 साल की उम्र होए ओका फ्री में मिले, सगियाने के पैसा लगे। हाँ भैया, का चाही? ई कितने का है? एका? एका चाही तोहका? हैं? 10 रुपया का। महंगा नहीं, 10 रुपया के ठीक है, महंगा है, 5 रुपया दिहू, लेकिन 5 दिन तोहरे हियाँ भोजन करब हम, ठीक है? तो फिर? और ई कितने का है? ई 12 रुपया के। नहीं, इहो नाहीं चाहिए। अच्छा। एकदम ताजा ताजा बे, आज के बनवावा आटे, खेते में से खोद के ले आए ही। हाँ, तोहका सबका कुछ लेउ का है कि ऐसन भीड़ मचाए है? देखत तो है, लेइहे। देखत ना, तोहका का लेइ का है? कुछ लेइ का है? 3 दिन से हम घूमत ही, हमार आधा बिक गवाध है, रह गया है। ले खोज लइ लें, दोबारा फिर ग्राहक न मिलिहैं इस तरह। तोहका का चाही बिट्टी हरे? ए, तुहूँ कुछ चाही? अरे, जब अपन बाली ना जाता, बिट्टी घुनघुनवा काहे लाई? कुछ लेके होए बताओ ना, हम का दूसरी चली चली। ले लो बेली, बेली बाली। ई कितने के हैं? 10 रुपया दर्जन। चाही? बहुत महंगा है। फ्री के मिले, पानी 10 रुपया के गिलास मिलत है। सोचत कि फ्री के मिल जाए, खेते में खोद के लाए ही हम एका। दिन रात एक कइ के पहाड़ तोड़ के, के पिसवाई बनवाए, बतावत के। केहू के चाही कि हम चली और दुआर? बाली ले लो, कंगन ले लो, बाली कंगन चाही? अरे हमका चाही, लेकिन इतना महंगा देत हा, कैसे लेबै? कितने पैसवा रखे है तू? 2 रुपये। 2 रुपया? जा ले आओ, जा ले आओ। भुला गए, 1 रुपये ना रखे हैं। तब बिटिया ऐसे आई गऊ बोहनी के टाइम, जौन अटे भाव पूछ लू, लेबो नहीं बहू। अबे तक तो हम सारा बेच लेहे होई, हैं? अब हमका लागत है दूसर दुआर, तोहू का कुछ लेइ के है कि देखती नहीं है? तो देख ले, फिर देखे के पैसा नहीं लागत है। हाँ, बस होई के बा, केहू ग्राहक नहीं ना, तोका का लेइ के है? हैं? जाओ ना भाई, देखत रहू लिहो। ए भैया, बस करा, आगे चले तो। अच्छा भैया, तोहू को कुछ लेइ के है? भैया, हमका बेचे का है, लेके नहीं। तो ठीक है, हम चलते ही, दोनों जने साथे बेचा जाए। भैया नमस्कार।